अरे, अरे, ले, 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 मार। राते दिन गरदा उड़ावत रे हो, धका धक थ्रेसर चलावत रे हो, दमत रे हो राजा दमत रे हो, दमत रे हो राजा दमत रे हो। का बताई, हम अपने दामाद रावण के बोला लीनी भात खाए। कौन दिक्कत बा? आवत होइहैं, खूब डीजे उजे आवत होई, सेब उब आवत होई, आज खूब मजे से खाब। बियाहे में दहेज हम उनका दीन रहे, उहै आज पूरा वसूलब। देखी थी, आवे द्या। ए मंदोदरी बिटिया, बिटिया निकला तो बहरवा रच के। ये बाबू के सबने बोलावत हन, लागत है रावण आइ गएन का? चली देखी। बिटिया, बिटिया, आवा मंदोदरी। का हो बाबू, रावण आइ गएन का? नाहीं बिटिया, अबे आवत हन, डगरी में बाटेन, रच खिचड़ी उचड़ी डाए रहा। अरे बाबू, चावल खतम होइ गवा, पुरान चावल परी बाटे और हमन ढोड़ा परी बाटे। अरे बिटिया, जौन बा उहे बना डाला। का उनका भी दू, हम लइया बासमती वाला चावल खरीद के लइया, 100 रुपया किलो भइया है। अरे बाबू, तोहार दामाद आवत बा, आधा किलो चावल खरीदते। अरे हाँ, आवत हन बड़ा, हम इतना दहेज दे दीन पूरा, अबे जेकर जेकर लीन है उधार के दीन नाहीं है, हमका चुकावे के नाहीं है। आज आवे द्या, देखी थे इतना दहेज दीन रहे, हमका देथिन कुछ, जा बनावा। आई है हियाँ। चावल खरीद के लावा, घरे में इतना दुई बोरा धरी आयो का ना चुरे सकत ये हैं। अरे फुचुर फुचुर आँख करे झउआ, बलमा हो ले आवता तेल गमहकउआ, हे बलमा हो। अरे राम, अरे, अरे, लागत है पहुँचत पहुँचत ससुरारी हमार करिहावा टूट जाए। अरे ते आज भात खाए जात है ससुरारी में, आज दहेज होज फिर मांगब हम। हम तब तक भात न खाब जब तक कि हमका colour TV, AC, fridge, cooler और पंखा और एक आईफोन हमका ना दे दे ससुर। ये तो मौका मिला है यही में। घरवा में बड़ी घटना बा, देवरा ओ ढूढ़ी। अरे ससुर जी, प्रणाम। अरे बेटवा, खुशी रहा, खुशी रहा। अच्छा, अरे बैठे के न कहबा का? अरे बैठे, बैठे यार, साफ उफ कर देते, बैठे तू। ओह नो! अरे और बाटा भले? हाँ, भले बाटे यार, तोरे बहुत पसीना वसीना भवा है। अरे का बताई, जवन साइकिल तू दहेज में देहे रहा ना, अरे यार। रास्ता भर हमका परेशान करेस। न जनी कई जगह हम गिरे, बहुत गरियाए, बहुत गरियाए। हम कहे जे सारी साइकिल देहे रहा ना, वो फर पर ही निपुर जाए सार। अरे यार, हम तो दीन रहे, एकर मतलब मनावता हम मर जाए? अरे नाही ससुर जी, तोहका नाय, जवन साइकिलिया बनाए रहा। अच्छा। दहेज में दीनो रहा वो सेकंड हैंड साइकिल, अब वो पंचर रही है। अरे कहे रहे ना, जाके पंचरो बनवाए ले, हाँ? बनवाए रहे, कैसे पहुँचे था? अरे बनवाए रहे, बनवाए रहे। अच्छा। अच्छा। कहाँ गइन, मंदोदरी ना दिखाते हैं? अरे खिचड़ी बनवाता है। खिचड़ी? हाँ। अच्छा, बासमती चावल के? नहीं। हाँ। यार, हम 3 साल पुरान चावल धरा रहा ना, हाँ। वही हमके बनाए दे एकदम मस्त, ढेर को हो जाए, एक कटोरी डाल दे। अरे, हम भात खाए आए बड़े, तहार 3 साल पुरान चावल। और का यार? अगर ढोड़ा वोड़ा परा होए तब? कहत रहन मंदोदरी बिटिया, कहत रहन थोड़ा सा ढोरा वोरा पड़ा है। और बताओ, हमरे समधिन उमधिन कैसे हैं? अरे, सब भले हैं, सब भले हैं। तोहका बहुत याद करत हैं। अच्छा यार, लिया काहे ना आया? अरे, भात खाए हम आए बाटे, तो तोहार समधी नहीं। ए, लिया आया हो, तेरा भेंट कर ले, हमहू देख ले। अब आई है, जल्दी से भात होत खियावा। हाँ। आ जल्दी से जौन कुछ देख होए लेना देना, हाँ, एसी, कूलर, पंखा, फ्रिज, आ मोबाइल सोबाइल जौन तोको देख होए, हमका द्या। वो देखा, अब बियाह करे इतना दहेज दीन, अपाची गाड़ी दीन, अब क्या है कि बोलेरो दउगौ दीन, एक ही टुटही साइकिल दीन, बेड दीन, अलमारी दीन, बक्सा दीन, काव काव लेबा भाई तू? अरे, तो अपाची गाड़ी हमका द्या, हैं? कि अपने बिटिया के द्या? अरे, तोका दीन रहे, तू अपाची गाड़ियो मान ना लेके आया। जैसा तू यहाँ ना, वैसे तोहार बिटिया है। ये तो जवन बिटिया है तोहार, हाँ, गाड़ी जब से लेके बाटे, हमका वहाँ गाड़ी पे चढ़े तक ना देता ही हमका। अरे तो का उ खुदे चला लेता का? गड़िया तुहिन चलावत है? जब कतू जाए क होत ना, हाँ। हमसे ना कहे। हाँ। जब हम घरे न रहबे ना, पड़ोसी के बुलाए ले कि चला हमका लिया के बजारे घुमावे। हाँ। तार बिटिया जैसा है। अच्छा। अच्छा का? नैहरे में आई है ना, गाड़ी ताला बंद करके घरे में, जइयो में कमरे में हम घुस ना पाई। बात करते आए हुए। अच्छा चला भात वात खा। तोका डीजे लाई आवे कह रहे यार हम, वो खुशी वाला कह रहे हैं। अरे डीजे लावे कह रहे, डीजे सब्बू कहाँ कहाँ से ले आई? तब का मुँह उठाए चलाए डीजे उजे की टुटहा बाजो ना करे। अरे ससुर जी, हमका यहाँ भात खाए बुलाए बाटा, हमारे बेइज्जती करे बुलाए बाटा, का बता? अच्छा, को गिफ्ट उफ्ट ना लाई है, दिखात ना गिफ्ट उफ्ट को साइकिलियो पे। जब कुछ हबे नहीं तो कहाँ से ले आउब? हाँ, जवन कुछ देहे रहा, कुल तो मंदोदरी बेच के गहना बनवा ली ना। तोका एक बक्सा भर के हम गिफ्ट दीन रहे, कुल का करे तू? वही अपने बिटिया से पूछा का करे हम। बुलाया है आज 4 महीने से घरे, अपने नैहरे में। हाँ? अच्छा यार, गुस्सा जिन, अब चला भात वात खाई लिया। यही ले आवा। अच्छा। हाँ, ये हम खा। ठीक है। जाते लिया का आई थी। यही बुलावा, कहाँ जाबा, यही बुलावा। ए मंदोदरी बिटिया, ए जा देखा रावण दमाद आ गेन, आवा। अरे कद भात लेके आवे तब खाब। अच्छा हाँ, भातवा ले आवा, जौन में किरौना पड़ा है। हाँ, पानी ले आओ नरवा में, जौन में मछरिया जियाई है। अरे ये का कहत है ससुर जी? हाँ, तब कौन वाला? अरे हम गंदा पानी पियब? और का? चाहे कुछ देहा चाहे ना। हाँ। कलर टीवी, आ फ्रिज और एक मोबाइल हमका यही लागे चाही, तो तबे भात खाब, नहीं ना खाब। कुछ देबो ना। का? और का, दहेज इतना लग रहा है, हम कुछ ना देब अब। हम कुछ ना जाए ससुर जी, तू अपन बिटी अपने घरे रखे रहा, अरे। लेकिन हमका चाही यही लागे, पूरा सर सामान चाही। अरे यार, पहले बताओ होते, कहूँ जुगाड़ उगाड़ करी होई, सुतई पैसा लीन रहे, उहो सर आवत बार बार दौड़ के। तब का बुलाए ला हमका यहाँ झाड़ू मारे बरे? अरे तू का लेके आई है? हम तोका इतना चीज देने, तू कुछ लाई है? न डीजे लाई है, न एक गाड़ी लेके आई है, न तू गिफ्ट लाई है, न सेब संतरा लाई है, कुछ लाई है तू जौन ले बहिया? अरे काव लेके आई, काव देहे रहा? कुछ तो लेके आते, इतना सामान दे रहे हैं। सब बात छोड़ा दामाद जी, अब हम बुलावत ही भात लेके आए, खा आराम से और चला जा। रुका रहा, बुलाते। ए बिटिया मंदोदरी, आवा भात वात लेके। का बाबू, कथक चिल्लात है तू? ए, पानी उनी लावा दा, इनका हाथ गोड़ धोवाई। हम तोका कह रहे, मंसूरी वाला लइ आया, जल्दी चुर जाए। हाँ। चुरी ना चावल अबे तक। आ छोरे छोरे ना आए। हाँ। ऐसे तो ना सही डाल दे चुरत बा। अच्छा, अबे चुरी ना क्या? हाँ, हाँ। अरे दामाद जी, अरे करीब आधा घंटा वेट कर ली, बैठे रहा, लखत रहा, ऐसे नहीं झांकत रहा। जब चुर जाए बताया, ये निकरवा दे भाई। हम वेट करब, उहो तहार बिना पछोरे चावल जौने में ढोढ़ा परा बाटे, ओका खाए बरे। और का? अरे यार, 3 साल पुरान चावल है, तू इतना इतना खाबो करा था। 3 साल पुरान चावल है तो ओका तू खा, आ तहार बिटिया खाए, हम ना खाबे, ठीक है ना? हमका दहेज दे दे, हम चला जाई। बाबू कैसे दहेजो मांगता है रे? कहा था हम भात खाई आई, हमका कूलर, फ्रिज, एसी, गाड़ी, मोबाइल फिर से मांगता है। अरे भात खवौनी, जब सब पावत हन। का सब पावत हन? क्यों कुछ नहीं पावत? आया नौटंकी बताता, भात खा, खा ना जा, भाग जाइए से। कहाँ जाई? कहाँ जाई? दहेज, दहेजिन। कुछ ना दे भाई, इतना दिन रहे हम। अरे कुल तोर फोड़ जाए झगड़ा बा। तोरे रहू, झगड़ा करे रहू तू। अरे नाही बाबू, झूठ बोलत हन, रोज देखा तन टीवी। देखा था ना टीवी? कहा तन कि जावे अपने ऐसे तोरे बाबू बहकाए बहकाए रंगीन टीवी ले। चुप! बाप के सामने झूठ बोलत बाटू। देखा बाबू, पकड़, पकड़। हाँ? बाप के पाए बाटू। झूठ नहीं बोलता है, तू झूठ बोलता है। हाँ, नहीं, तहार बिटिया और तू बड़का सत्यवादी हो गया है ना? नैहरे में अपने बाबू के पाए बाटू, अब बड़का शेर बनी बाटू। हाँ? बड़का चभुआ की बोलत बाटू। तहार चभुआ सब निकाल देब। एक दिन सोचा तू नैहरे में बाटू। हम तोरे बाप के डराब ना, बताए थे। भात खाई आई है, शांति से भात खाया। ना एक जवन लाठी मारब ना, करिहाँ का टेढ़ हो गया है। शांति से बैठ, भात खाओ, निकल ला। अरे भात खाए बदे बुलाया है हाँ। कि आपन शकल दिखावे बदे बुलाया? भात खवाए बदे बुलाए है। बियाह में हमारे बाबू इतना दहेज देहेन, तू सेब ओब संतरा उंतरा ले आई है। हाँ, ले आई। हाँ, ये भर ल कुल भट्ठा भट्ठा। हाँ, भिखारी ने चला आना और दहेज मांगा। अरे हम आवत ना रहे, तहार बाबू हमका जबरदस्ती बुलाए ना कि हे रावण, हे बेटवा रावण, अरे चला आवा, आ चला आवा गवहिया, चला आवा दामाद। खात के रोना वाला बात नहीं, भागेंगे से। और गड़िया का करे, केटीएम दू चक्कवा? तोरे मौसिया उठा ले गए हैं। बात करते हैं। अरे। अब एक छोड़ दे, दे जी। खड़ो हो, खड़ो हो, दे देते ही। हाँ। काऊ काऊ लेबे बताओ। एसी चाही, कूलर चाही, फ्रिज चाही, पंखा चाही। हाँ। ओके बाद ही आईफोन चाही। आओ बाबा। अरे, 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 ले, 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 मार, मार, मार। मिल गए दहेज, भाग, भाग। सारे दहेज ले आए। बाबू, साइकिल ये छोड़ ला, अपन साइकिल है। साइकिल धर, धर, साइकिल धर। अरे! पैदल जा, पैदल जा। भाग, भाग ना। बाबू। हाँ? हाँ, हाँ, हाँ। जल्दी जा। निकल ना, निकल ना। दहेज ले आएंगे, भात खाई आए, दहेज ले ले। निकल ना। ठीक है, हम जात ही। हाँ। हम जात ही, बाप बिटिया, बाप बिटिया के देख लेबै हम। अरे, अबे तक देखत ना रहा है, का करत रहा इतनी देरी बैठ के? हम जात ही। सब भाग, हम जात ही। भाग। देख ले बाप बिटिया। हाँ, जा देख ले, जा। हाँ, देख ले। जा देख ले। देख ले। सोचा था बिहान चली। हाँ। जौन कुल दहेजो दे रहली है, चला आई जाए। नहीं, सारे गाँव भीख मंगवा है। जाए जितना दान में देता है ये का सारे। जाए साइकिल रख। हाँ, साइकिल अंदर करता हूँ। पकड़ मार लठिया पकड़। सारे तीन नई साइकिल दी रहे, मारे से एकदम कबाड़ कइ दिए। बनाए है। खड़ी करो। ये आए हैं भात खाए, दहेज लेते हैं, पान दान दहेज ले। जा, हाँ, जा, हम ये बाटी बहरे।